आजु की रतिया तू गइलू खिसियाई, तोहरा के ए धनी कइसे मनाई। लागेला गरमिया बेनिया डोलाई देता हो, लागेला गरमिया बेनिया डोलाई देता हो। ए राजा हो, हमरा ला कूलर लगवाई देता हो। ए राजा हो, हमरा ला कूलर लगवाई देता हो। अरे मोरी बहिनी, इतनी गर्मी हुआ थी, इतनी गर्मी हुआ थी कि दिमाग खराब होइ जात है। राम जाने कसम से यही घामे मइहाँ हमार बुढ़िया ना हमा खटाई खटाई मार डारी, छोड़ी ना। अरे एक काम जब कई के तिनी भर आराम करे लागब ना, मरई लागत ही तुरंत, कही जा दूसर काम करब। देखत हियो बहिनी, केहू सासी अइसन होइहैं कि खड़ी दुपहरिया में झाड़ू लगवावत होइहैं? हाँ, एतना तेज धूप बा, कड़कत बा, कहा दिया, ई लागे झाड़ू बहारू कइ लियो, या कब उसियार दुआरे पर नाई देखे के चाही। यही मेर हमार सास ही, तोहरे सब पाई होती बहिनी तो धन्य होइ जाती। हाँ, अइसन गत करती ना कि सोचती हाँ कि का नाव है, सास पाएन है कि डाइन। वैसे मेर हमार सास ही, राम जाने 10 मिनट आराम करे के बदा का हुअत है। हाँ, जैसे तिनी भर लेटो बैठो, जैसे एक ना एक काम अरुआए के फिट रही हैं। अरे मोरी मैया, यहाँ तो और तेज धूपवा लागत बाटे। हाली हाली बहार लिया बहिनी, आ जाई छाहे, नाई हम बेहोश होइ जाबे। हाँ, ग्लूकोजवा ना लगवाई हमार बुढ़िया कि ग्लूकोजवा लगवाई दिए, तिनका हमार राहत मिल जाए। अना एक आध गिलास ठंडा पियाई दिए, कुछ ना करवाई। खाली बुढ़िया टुढ़िया काम चाहे काम। भागा बहिनी, जल्दी जल्दी बहार लियाई, चली छाहे। का रे सलोनी माई, इतना धूप मइहाँ तुहैं के कहत झाड़ू लगावे? आय, धर झाड़ू, चल यहाँ से, चल, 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 चल। अरे बीमार होइ जाबू दादा, तो हमहीं झेलक परी, और दूसर केउ ना झेली। हाँ, धूप खतम होई तो काम वाम करियो। ओहो, जैसे कितना मोहब्बत जाग गया हमरे प्रति। हाँ, सारा काम करी थे दुपहरिया सुपहरिया, चाहे घामे बसाते तब नाई बोले उ तो कि काहे करत ही। आज इतना प्यार कैसे आवत है हमरे ऊपर? अपनी अम्मा जाओ पूछो काहे हम घामे में काम करी थे, मनई तो करवावत ही। अरे वो चाहे ना तो हमें आजिन मार डारे, आजिन यक्का ज्यादा दिन जिए ना दिए, जौन में तहर माई हैं, दाई रोजी ना करे के हो गई ऐसन सास। हाँ नहीं तब। अरे माई कहीं नहीं रे, माई कहीं नहीं कि जा का ना झाड़ू मार धूपवा में। चल माई के बताई थी, माई इतना बौराई गई हैं, उनके धूप लागत है और केहू धूप नहीं लागत है। हाँ जी, तोहर मइये कहीं नहीं, मनई कहीं नहीं बहारे टहारे, कहीं नहीं, एक कूड़ा करकट दुआरा देखाए नहीं चाही। का करी? हाँ, हम तो नौकरानी होबे करी, एक जनी महारानी आई हैं, उनसे तो नहीं को काम कराए जात। जान पर जैसे कतना दहेज लेके आई गई हैं, हम दहेजवे नहीं लेके आने, हमार कोनो इज्जत कदर है ये नहीं घर में। फिर रुक, चलित बा माई के लगे, रुक जा, माई एकदम से उनका दिमगवा चढ़ गए बा का? हम ना आई जाबो, अब जा तू ही पूछ के आवो। हाँ। ठीक, हम जाई था, लेकिन तब तक छावा होइ जा। हाँ, बीमार होइ जा, वो लू लागत बाटे, तो दो चार बोतली ग्लूकोज चढ़वा परी, जानी कि नहीं? बड़े आए आज हमें बोले, अपने माई के गुलाम है, जवन माई कहिए वतने भर करिहैं। अब जइहैं हुआँ चुहिया बन जइहैं, हुआँ बोले के हिम्मत नाई होई, यही मारे हम नाई गए ना। हाँ, तनी भर बहारन है, अब सुताई आई, तब वही लागे जाई कपड़ा धोई, बर्तन माजी, और ओकरे बाद में फिर हौदी में पानी डाली, कोयर चलाई, आ भैंस भिड़ाई, फिर जाई चरी काट के लाई, चरी बाली, तब फिर ओका चलाई। अरे फिर ओकरे बाद दुआरा मुहारा फिर टाइम होइ जाए करे, फिर बनावे खवावे टाइम होइ जाए। कहाँ आराम हमरे जिंदगी में? कैसे तो हमें उल्टा सीधा कहे, कैसे कहे, हम तोहरे मेहरिया के भेजन है, हम तोहरे मेहरिया के कहे ना धूप में जा मारो। आय, चरित में बताई तो उन्हों खतरा काटो कर। बहुत बरियानी हैं, हमरे प्रति बहुत तहार कान फूकती हैं। हाँ। अरे माई, त ललकी झूठ थोड़ी बोले थी। आय, तू ही तो कहे बाबू कि जाओ काम ना घामे घामे काम करो, तबे तो वो करती है। हाँ, दहिजरी पुताऊ, अगर हम कहेन हुआ बाई, तब अब इहे दूध के दूध, पानी के पानी होई जाई। चलो, चलो तोहरे मेहरिया के लगे चलित बाटे। हाँ, बड़ी कार तू कामिन होई गई है, मने एक ठो काम करत ही, हम तो काम करत नाई रहे अपने जमाना में। दिन के दिन बैठे के बादा नाई हुआ रहा। चलो, अब तो कम से कम कुटावे पिसावे के ना छुट्टी मिला रहा था, कुटाए पिसा के मशीन से आई जात है। नाई हुआ 2 बजे रात के सोवे के मिले और 4 बजे जाग जाओ, का 12 बजे सोओ, फिर 4 बजे जागो, 2-2 बजे तक गेहूं आटा पीसत रहे हमरे सबे। आ यानी कि सबके इतना नाटक आवत है, झाड़ू बहारू करे, माजे धुआं बौरानी है, और इल्जामो धरत ही, चुंगरियो पियरत हिया। चलो पूछी तोरे मेहरिया से हम कब कहेन है। जिंदगी उधार के बाटे, नइखे आराम, दिन भर काम करीले, हो दिन भर काम करीले। जब दिनवो बीती जाए तो ना आराम करीले, दिन भर काम करीले। सासू हमारी बड़ी बड़ी है डायन, सासू हमारी बड़ी है डायन, जैसे बैठो लगती रखायन, जैसे बैठो लगती रखायन। दिन भर करीले हम काम ना आराम करीले, कि दिन भर करीले हम काम ना आराम करीले। ललकी, ए ललकी, हियाँ। का हो जी, आइ गो अपने माई के सामने चुहिया बन के? हमें पता रहा तू चुहिया बन के आइबो। तोरे बस के कुछ है नाहीं, माई तोर जैसा हड़काई है ना, तैसा तू चुहिया बन के आइबो, बस हमहीं के डटबो। तोरे बस का और तो कुछ हइये नाहीं बाटे। चुप होइ जा ना, मार भी खा सब पे नौ घुमड़ैया खाबो। जब होई तब जहरवे उगलत जहरवे। हाँ, नीक बोली तो तोहरे निकरता ही नाहीं है। अच्छा, तो हम जहरवे बोली तो बतावा, का कहिन तोहर माई? तू अपने माई से का कहो? कहो माई, चैतू क नानी, आय भौजी, तुहे हम कब कहेन दुपहरिया में काम करे? कब कहेन तनी हमें बतावा तो। हम तो कहेन जाओ झाड़ू बहारू कइ लो, माथ धोइ लो, कुल काम कइ के नीचे धोइ जाओ। ई नाहीं कहेन जाओ घमवा महिया मारो। ओहो सासू अम्मा, अच्छा, तो तू हमें दुपहरिया काम करे नाहीं कही हो? जब बैठी रहत तूने भुन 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 करे रहत हू, सारा काम कर लियो, मुहरे पे कूड़ा कचड़ा नाहीं चाहिए, दूसर केउ कहे रहा। हमार अम्मा कहि गई रही कि जा कुल कमवा कइ लियो, अपने कहि के अपने बदल जात हियो, बड़ी होशियार हियो। हाँ, बेटवा के सामने केतना नीक बने के कोशिश करत हियो। का नीक रे, का नीक? आय, इतना कमवा हम ऐसे नचाए के बहाई देत रहन, दुपहरिया सुपहरिया नाहीं देखत रहन। जौन तू अपने मर्द से चुगली कइ के हमसे गई झगड़ा करवाए, हमें गई चार बात देवावे। हम कउनो डराइत नाहीं दाहिजरी के पुतऊ का, हाँ। ओहो सासू अम्मा, हमें तो पता रहा तू नाहीं डराती हो। हाँ, हम जानत रहन चुहिया बन के आई हैं, झूठे गए, यही से हम तोरे लगा नाहीं गए रहन। काहे कि तू झूठ बोलन तो नंबर 1 हइये है, तोरे बात पे तो हम भरोसा कइ नाहीं सकी थे। फिलहाल जाओ, हमें तुझसे लड़ाई नाहीं करे। रह जाओ दहिजरी पुतऊ, आज तहार हम ना खाना पानी ना बंद कइ दिहन तो हमार नाम मोटका नाहीं। तू बहुत मेहरारू के पक्ष में चलत हो, 1 रुपया कमाए के ना कहो, आ मेहरारू के पक्ष लइके चलत हो। दिन भर यहार वहार, यहार वहार घूमो, हाँ, और दारू पियो, घरे आओ तो पिय ले लियो, सोई जाओ। आज तहार हम कसर निकारित है, बहुत मेहरारू के पक्ष लइके उड़त हो। का जनी का करे बियाह शादी कइ लिया थी, जब महतारी कहा करे के बाटे, मेहरारू माने जीरो बट्टा भियली। हे भगवान, अब हम दोनों तरफ से फंस गए, अब हम का करी? इधर माई चाप चढ़ाए ही और इधर ललकी चाप चढ़ाए ही। हम कहाँ जाई? हम ऐसे नहीं कि यहाँ से भागिन जाई, हमार भलाई है। काहे जात है रे दहिजरी के पूत, काहे जात है? रुक दहिजरी के पूत, काहे जात है तै? ऐसन घरे बियाह शादी कइ के हमार माई दादा जौन है, हमार किस्मत फुअर दीने किस्मत, और कुछ नाहीं कीनी। हाँ, नरक है हमरे जीव का। अभागा बहिनी, हाँ, दिन का दिन हमरे कारत रहे तो हमन के भारी नाहीं परत रहा। आजकल के पतोहन से कहि दो काम धाम करे तो मरे लागत ही। हाँ। सासू माँ, ओ सासू माँ, जरा हियाँ आओ, बहुत जरूरी काम है। अरे मोर बहिनी, छोटकी बहुरिया बोलावत ही, देखी तो कौन काम बाटे। ऐसन तो मैं कने नैहरे से कुछ आवा बाटे, बड़ी दहेज लइके आई हमार छोटकी बहुरिया बहिनी, बड़ी दहेज। हाँ, ई सब के काम वाम नाहीं करे दिए, बड़की हमार कुछु नाहीं लइके आ रही। हाँ, एक ठो कने फुटई बतासवा नाहीं ला रही। मोर बड़की बहुरिया कुछ ना लइके आई ही, छोटकी बहुरिया इतना दहेज लइके आई ही बहिनी कि हमार घर भरी गवा। चलो तुहे देखाई, तोरे सब जनी ना विश्वास हुए तो। जा टूढ़ा जाओ, हमरे मुँहे पे मार बुराई। ई बतावा बहिनी, जेकरे घर से दहेज ना आवे, जेकर कउनो इज्जत कदर ना रहे घर में, आए तो दिन भर खाली काम करे। अरे आए रहा बहिनी, लेकिन अब यह है कि समय के हिसाब से आए रहा, इतना नाहीं आए रहा कि हमार माई दादा इनके घर पूरा भर दिए। और छोटकनो जनी लइके आए हैं तो उन्हें आराम से बेड पर बैठी रहे, खाना पानी बनाए के हम दिए, कुल काम हम करी, उनके कपड़ा लत्ता धोई, और हमसे बूढ़ा एक दिन भर काम करवावत ही। हमें एक्को मिनट के आराम नाहीं करे दियत ही बहिनी, एक्को मिनट के। ई बताओ, गरीब के बिटिन का कउनो भविष्य नाहीं है जिंदगी में? हर चूल्हा चौका करब नाहीं, माजब बर्तनवा, हर चूल्हा चौका करब नाहीं, माजब बर्तनवा, दहेज देके किनले बानी, किनले बानी। दहेज देके किनले बानी तहरा के सजनवा, दहेज देके किनले बानी तहरा के सजनवा, दहेज देके किनले बानी। समझियो, एको काम हम घर के ना करब, हमरे ई चक्कर में ना रहो कि हम घर के काम करब। इतना कुल का सर सामान लइके आए हैं, का करे काम करे खातिर? हमार माई दादा इतना बढ़िया दहेज दीनी, 3 लाख रुपया नगद लिहा है, ई काम करे खातिर हम बनी आई? बना बनावा खाना हमें मिले के चाही, आराम से खाइब और सोइब, और हमें कउनो काम वाम नाहीं है। हे भगवान, ई तो हमार मेहरिया एको काम ना करी। हमार माई एका तो मूड़े बैठाए के रखी, दहेज लइके आई, और भौजी हैं एक जनी, दिन भर काम काम में बेचारो बाझ रहत ही। सोचे रहन हमार मेहरिया आई तो भौजी के काम कम होई जाई। अब ई तो काम करे के तैयार है नाहीं भैया। अब बतावा, भौजी तो अब और हैं, चिड़िया और गुस्साई हैं, उन्ना और काम बढ़ गए, नो बनाए खमाए के दिए। अब बतावा, गरीब घर के बिटिया आई तो उनसे हमार अम्मा दुनिया भर काम करावत ही। हमार मेहरिया दहेज लइके आई, तो हमरे मेहरिया के बैठा के खवावत ही, आई हो ठीस पा जाती ही। अच्छा, एक काम करो सबिता, तू बैठो, हम आवत हई। ए जी, कहाँ जात हो? अरे बाबू, कहूँ नहीं, बस भाभी से कहे जात रहन कि भाभी चाय बनाई दो दुई कप। अच्छा, ठीक बाटे, जाओ। अपने माई से कहे रहन हम कि दहेज वाली शादी ना करवाओ माई, दहेज वाली शादी ना करवाओ माई, लेकिन हमार माई मानिस नाई। का हुआ दुलहिन, का बलाई है? कहो सासू अम्मा, एतना टाइम होई गए, हम सुबह के उठ के बैठी हन, अबही तलक चाय नाई आवा है। बतावा, लिहा लिहाई में तहार घर बाटे, अतना दहेज लइके आ हई, हमें जल्दी चाय चाही। हम 12 बजे तक नाई अगोर पाई चाय पानी, समझियो कि नाई? हमें जल्दी चाय लाइके दियो एक कप, चाहे अपने बड़की पतोह से कहा बनावे, और चाहे तू ही बना के लइके आओ। अरे दुलहिन, बनतई बाय चइया, अइसन बात नाई है। बड़की दुलहिन बनावत ही चइया तुहा खैती। रुक जाओ, लइके आई थे, एतना गुस्सात काहे हो? हम कुछ नाही जानित है, जल्दी से बना के लइके आओ आपे, अगर वह ना बनावत हुए तो। अरे छोटकी दुलहिन, हम बना चाय लइके आई भला भा सास होई के? अरे छोटकी दुलहिन, तुहे अब गौना दुआंगा होई गए, पहली पठौनी आ है, अब तो तुहे खुद ही बनाई लिए चाही। चला दुलहिन, अब तुही चइया बनाई लियो, ला एक कप हमहू पी लियई। अरे सासू माँ, एक बात कान खोल के सुन लियो, हमसे ना उम्मीद पाली कि हम खाना पानी बना के दियाबै। हम कुछ ना करबै, हम खाली बैठ के खाबै। हाँ, हमार बाप दहेज यही खातिर नाई गिनी नहीं कि जाई हम हुआँ सबका बनाई खवाई, कपड़ा लत्ता धोई, खेती बाड़ी करी, चौवा चांगर करी। ई कुल काम हमार बाप नाई कहिन ना करे। कहिन ना जाई बच्ची, खाली सोफा बैठी रही नहाए धोए, बूढ़ा लायक चाय पानी तुहे दीहैं। अरे मोरी मैया रे मैया रे, दादा रे दादा, कतनी चपर चपर बोलती बा दादा। हो हम्मे कहत या चाय बनाई लाओ बहिनी। हो देखो राम राम, कवन जमाना आए बाय। ई दहेज लइके आई त एकर मतलब हम जाई चाय बनावे? अरे बड़की दुलहिन के रहा होती त एकदम ही कहे चले भरे के रहा। हम्मे कहत या जाओ चाय बना के लइके आओ। का सोचत हो सासू अम्मा, जल्दी जाओ लइके आओ ई। हैजा परे जाए बहिनी, ऐसे नीक त हमार बड़किया पतोहिया बाटी। हाँ, घामे बतासे दुपहरिया बारिश ठंडी गर्मी चाहे जब हम ओका काम कहि देब मना नाई करी। अरे आज तलिक हम्मे अरवाइस नाई है बहिनी। आ दादा हमार छोटकी पतोहिया जेका हम एतना मोहाइत रहन। हाँ, जाहो चीज लाई दियत रहन आ बहिनी दादा। हाउ हम्मे कहत या जा चाय बनाए लाओ, राम राम तौबा करब। ये हमार मैया हो। जाई मोरी बहिनी जल्दी से ती बड़की से कही चाय वाय बना के लइके आवे। नाई दादा, ई त हमार पतोहिया हमार बेइज्जती कइ ढारी। का भवा सासू अम्मा? हाले छोटके चैया दई दियो। आई गई दुलहिन, आई गई। लाओ बहिनी, लाओ चैया दई दियो। लाओ, ए दुलहिन, तनिका जाओ पट्टी से खाना बनाई दो बहिनी। आ वही लागे तब वही लागे और दूसर काम की खाना बनाई दो, नहीं बड़ी लेट होइ जाई। लियो छोटका, लियो, चैया पी लियो बहिनी, लियो ले आइन। अब बड़की दुलहिन से कहिए ना, खाना बनाई दिया पट्टी से, तू खाई लियो। लेकिन दुलहिन ज्यादा बोलो ना, 2-3 दिन के बाद चूल्हा वूल्हा छुई लियो, चाय वाय बनाओ। हाँ। अच्छा, तबे अम्मा हमसे का नाम नीक से बोली नहीं। आज हमें दुलहिन बहिनी नाई, बस उल्टा सीधा जबनिया गरिये धरा रहत रहा। लागत बा छोटकी कुछ टीसित बा। छोट